काव बताई, हम बहुत परेशान हई। चलत हई, एक के बाबा हैं, उनका नाम सुने, उन्हीं से मिलब। राम, राम, राम। और भगत, का हाल बा? और ठीक बा, लेकिन एक बहुत बड़ा प्रॉब्लम बा। का बा, बतावा। हमरे लड़कवा के हचक बीमारी बाटे। हचक के बीमारी, कवन बीमारी है? ऐसे करा था। अच्छा, अच्छा, अच्छा। हमरे गांव में एक डॉक्टर रहे, उनका दिखाए, हरिश्चंद्र पटेल के और बनवारी डॉक्टर, पनैता। हाँ। केहू आराम कहीं नाहीं पाएन, आप नाम सुने हम चला आए, आप उपकार करा, हमरे लड़के के तबीयत सही हो जाए। तोहार बराबर बेटवा सही होइ जाए। काव कही, तू जाओ, कल लिया के आवा। अच्छा, जात ही, जात। हाँ, जा लिया के आवा। जात ही, जात ही। घबरा बेटवा, वैद्यराज दिखावत है। वैद्यराज, यह देखा है, क्या आ गया, आ गया। हथवा एरिया कर। एकर बीमारी हम पकड़ लिए। अच्छा, अच्छा, जल्दी थोड़ा एका आराम दे दे, ओकरे बाद उपचार दवाई बतावा। अच्छा, अच्छा, यहीं लेटावा। लेटावा दे। बहुत बड़ा बड़ा डॉक्टर दिखाई ना है, डॉक्टर वैद्यराज। जल्दी सुंघावा। अरे रुकबा, कब सुंघाई, जैसे मालूम पड़त भूत प्रेत आइ लब भर झाड़ दे। अरे रुकवा, तोहार बेटउआ तो बड़ा सीरियस देखात बा। हट। होइ गया आराम? हाँ, आराम तो होइ गया, लेकिन दवाइया बताइ द्या। जाए, तो बताए ना, ई दवाई जड़ी हमार खाली 2 घंटा काम देत है। अच्छा। हाँ। ठीक। 2 घंटा के बाद एका चाहे जहाँ से जवन जवन दवाई बतावत है हेर के, अच्छा। एका पिया जरूर दिहे। आराम हो जाए। हाँ, हाँ, एकदम बच्चा, एकदम। तोहार लड़के बहुत बड़ा बड़ा डॉक्टर में दिखाए। आए, छोड़ा, तू अब हमरे लगे आइ गया है, डॉक्टर हमरे लगे सीख पढ़ के जा। अच्छा, चलो। हाँ। दवाई बताओ। तो दवाई बताई? हाँ। बकरी के मिमियाब। बकरी के मिमियाब? हाँ, बकरी के मिमियाब इतना लइ लिहे। अच्छा, अच्छा, इतना ले? हाँ। अच्छा। और ऊँटे के भेलभेलाब। हाँ, ऊँटे के भेलभेलाब कम से कम ना तो इतना लइ लिहे। इतना ले? हाँ। अच्छा। ऊँटे के भेलभेलाब इतना लइ लिहे। अच्छा। और का लेबे? और बतावें आप। और कुकुरे के छिनराब इतना लइ लिहे। कहाँ मिले, ये बताओ। मिले, मिले बाबा, हेरबा बिल्कुल मिले तो आए। अच्छा, अच्छा। खूब तनिको रत्ती भर टेंशन, ये आधा घंटा में चंगा। अच्छा, सही हो जाए ना? हाँ, एकदम। हमार लड़के बहुत तकलीफ बा। एकदम, एकदम। ठीक। और कुटकी के पेशाब लइके वहीं मिलाइ लिहे कुल। अच्छा। एक्कई में। अच्छा। अब घोड़ा ठेहना। ई कहाँ मिले वैद्य जी? अब हेरे के जिम्मेदारी तोहार बा, दवाइया तो हम बताइ देते हैं। अच्छा, कुल मिल जाए जो हम बतावत हैं। हाँ, मिले। वैद्य जी, बनाए वाला विधि बतावा। हाँ, हाँ, बतावत है, बतावत है। बतावा, जल्दी बतावा। एका तू लइ लिहे, काऊ? बतावा। तोहार का? कुछ पता ही नहीं, अनपढ़ गंवार, पता न कहाँ से आ गया। कुल जुटै लेबा ना? हाँ, जुटै ले। हाँ, एका लइ लिहे बेईमानी क कटोरा। बेईमानी? हाँ, बेईमानी क कटोरा लइ लिहे। अच्छा। ओहे में कुल धइ लिहे। हाँ। घमंडे के लोढ़ा। घमंडे के लोढ़ा? हाँ, घमंडे के लोढ़ा। अब तू हेरे के जिम्मेदारी तोहार, अच्छा। हमार न होई। अच्छा, अच्छा। हम दवाई बताइ देत ही, तू अगर अपने बेटवा के ठीक करे के होई, तो लइ लिहे, नाहीं तो जिन लिहे। ठीक बा, ठीक बा। बेईमानी के लोढ़ा। लोढ़ा। हाँ। और घमंडे के सील। घमंडे के सील। सीलिया। अच्छा, सीलिया। उहीं पर कुल धइ लिहे। हाँ। धइ के। हाँ। मोहब्बत के हाथे से। मोहब्बत के हाथे से। हाँ, मोहब्बत के हाथे से खूब पीसे, पीसत, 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 ओका एकदम बारीक बनाइ दिहे। एकदम बारीक? हाँ, बारीक एकदम बनाइ के। अच्छा। और ओका का, कैसे का करबे? हाँ, कैसे बतावा? मोहब्बत के चूल्हा पे। अच्छा। मोहब्बत के चूल्हा पे चुरवत, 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 जब एक पौआ बचै, हाँ। उहै एका पियाइ दिहे। अच्छा, सही हो जाए। हाँ, तोहार लड़की एकदम ठीक हो जाए। चला। अब तू जा। ठीक। हाँ, जा, तोहार लड़की सही। राम राम। राम राम। चला।